हेलो दोस्तों, सुबह हो चुकी है। सुबह सुबह आप सभी को नमस्कार। दिन निकलने वाला है, सूर्योदय होने वाला है। और इस तरफ हमारी देखिए गैया भैंसी जो है अपना कबार खाए रही है, कूटी खाए रही है। और यार दतुइनी खतम बा, हमका लगत पेड़े पे हमहीं के चढ़े पड़े। दखिनहा भैया घरे बाटे नहीं, काल है गए हैं बराते में, लौटे नहीं। हमका लागत मुँह देखाई कराए के तब यही का मार ओढ़ हिलाए के। रुक जा, ते आराम से दे, तई काहे माने? रुक जा। ये पचे एकदम हड़बड़ा जाथी, देत ही तबो। पत्ती भैया जान ले, अब सब इनका लोग के खिलाई जाइत है, इनहू लोग के फायदा करे शरीर के लिए। और दातुन जो है अपने लिए तो फायदे की चीज है ही है। लेव, खाए लेव, खाए लेव। दोनों लोग खाए लेव, खाए लेव। भैया, इनके चारा पानी तनिको लेट भवा, अब मरिही खूंटा पगहा एकदम तोड़ तार के निकल जइही। ए बड़की माई, गोहुआ हमार पीस दे तू, हमरे घरे आटा नहीं बे। दोस्तों आए रहे जौन है गेहूं पिसावे, घरे के आटा खतम रहा तो या पिसाए उसाए ले आई। अब या बांध के लौटा है। भाई चक्की जान ल हमरे गांव से काफी दूरी बा, करीब करीब 2 किलोमीटर पर जात है। पहिले तो चक्की बगलेन रहा, अब जौन है बगल वाली बंद होइ गई बा। अब गांव से थोड़ा दूरी बा, पिसाए लिहा जात जाए के। देखा यार, लौटा है हमरे गांव के ई खड़ंजा या, खड़ंजा या, या कहती देखा हमरे किसान भाई लोग साग सब्जी बोए हैं, या कहती गेहूं सरसों है। दोस्तों, आप लोग कमेंट में बतावत जइहीं कैसन लगा हमार गांव। अब यह कहती भैया देखा आगे बढ़त है, यह कहती गेहूं, मटर, सरसों सब बोवा है, आलू लगी है। इधर सामने अब प्रधान, डॉक्टर साहब के घर है। और इधर देखा एक घुमाव बा, सीधा रोड जौन है अपने दुआरे ले जात बा। यह कहती जौन है प्रधान के घर आना है। तो यार देखा गोरू भैंस बधिया है। आज लड़कवन लागत अब सब पढ़ाई गवा है का, तब नहीं तो जान ले पूरा एक घर दुआर लड़कन भरा रहे, खेलत रहत ही दिनवा भर गोली, समझ ल बैट गोना खेलत रहत ही। दोस्तों, ये शाम के 5 बजे हैं, हम आए हैं आलू खोदने। माता जी हमारी भेजी हैं आलू खोदने के लिए, आए हैं खेत में आलू खोदे। इसरवा आलू बहुत कम परा। ई जान इतना खोदे ही, पूरा हियाँ तक खोदे है, इतना ही परा बा। इतना ही भरा भाई, अम्मा कह रहे हैं पूरा तसला भर खोद ले। हमार हालत तो खराब हुई इतना खोदे में। का बताई यार, आलू नहीं बे, एक तो आलू नहीं परी, जब परी रही सब चूहा खाई है। शुरुआ क्या बा? ये आलू है, सब चूहा सारे खाई गए, बताओ बा। बाप रे। बताओ बा, पूरा तो खाली चला गया, मिला है दो चार आलू। चूहा खाई है तो परे। अम्मा कह रहे हैं एक तसला खोद ले, तसला तो भरा नहीं बा, अब चलत ही देखा जाए। अब जाए के बा चोकरव ले। रवा का कहे, चोकरव बड़ी जल्दी जल्दी खतम भवा रहा था। निकरत ही भैया ये आलू लेके, ये हरियर लहसुन उसुन बोए है। सरसों जौन है या देखा पकत या, पक जाए तो कट जाए। या साल जौन है सरसों खतम बा, जल्दी होइ जात तो बढ़िया रहा। ई जान ल भैया, घरे रहित तो यही सब काम करावत ही, कमाए धमाए निकर जाए तो ठीक बा। यह चोकर लेके आवत है, आई जान ल कहूँ आलू खोदे के बा, लड़का खेलावे के बा, देखवारे जाए के बा। रोज सरवा कुछ न कुछ लगा रहा था, बहुत काम फनाई रहा था। ऐसे बढ़िया भाई देश परदेश निकल जाए, कमाए धमाए। ए, आइ गए जौन है, देखा दुआरे लइके। गठरा फाट गई। अरे बप्पा। तो सुना, रोज चोकरे घेटा रहा था, चारों दिन नहीं चलत, मारत यहाँ खियाए खियाए जौन है खतम कर देती है। हाँ, बच्ची बा, बच्ची बा रे। बन्नी बा हमार रोती है। बा गुड़िया बा, देखत यहाँ हमार कपड़ा हालत खराब एकदम।